शादी का लड्डू है ये, जब से है मैंने खाया, मेरा हुआ है बुरा हाल, मैं तो हुआ बर्बाद, मैं तो हो गया हूँ बर्बाद। सुन लो वो मेरे सजना, छोड़ो अब रोना धोना। सुन लो वो मेरे सजना, छोड़ो अब रोना धोना। सबका तो होता यही हाल, कोई भी नहीं है आजाद, कोई भी नहीं है आजाद। मम्मी, हमका पैसा दे दिया, 2 रुपया, हम लॉलीपॉप खाबे। अम्मी, दियो पैसा। पैसा काटू, निबहुर काटू, भुअर को, तोका हरदम पैसा चाही, हरदम चापे के चाही लॉलीपॉप। दांत जो और एको बचा हुआ त ना, तौरे लॉलीपॉप चापे चापे पड़ी रहत। नरक कइ दिया हमार जू का, एकदम नरक कइ दिया ना, कचवाइ दिया है हमका तो। ला पैसा, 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 पैसा। मम्मी, हमका 2 रुपया दे दिया, हम जाबे मंदिर चाचा के दुकानी पे, उनके दुकानी पे उनके अम्मा हमका दे दिया तीन लॉलीपॉप 2 रुपया वाला। अरे नानी हुए ना, जौन फ्री में तुहका 2 रुपया का लॉलीपॉप दे दिया थिन, बिना पैसा वाली ही दे दिया थिन 2 रुपया का लॉलीपॉप। अरे मम्मी, तोहार सब खीर कौआ खराब कइ दिया, तो देखा जुठा दिया, तो तोहार ध्यान कौने मारी बाटे? ओहो, ई दहिजरक पुतवा हैया काटा कलुटवा कहाँ से आए के बैठ के, दादा रे दादा, ओहो। हट, हट। मम्मी, हमका एक ठी पराठा दे दियो। पराठा लियो बाद में, पहले ई बताओ भैंसियन का पनिया पियाए हो कि नहीं पियाए हो? मम्मी, हम भुलाए गए हैं पनिया पियावे का भैंसियन का। का करत रहो सुबेरे से तू इतनी देर से? कब के निकरी यहाँ तो? हम तो सोची भैंस का पानी पियाए का निकाल दिया वो भैंसियन का। का करत रही बताओ? घरे में ऐसे जैसे भैंस सुबेर हुआ था, लौंडावन खान निकल जाती हो बहरे। तो से सब बिटिहनी घरे केतना काम करात हिन, महतारिन का कौनो काम नहीं करे के पड़त है, लेकिन तू यहाँ फिरिंगी जैसन भैंस सुबेर की बिस्तरा में ऐसे निकरी नहीं और चल दिया थी। अरे इतनी देर से। अरे मम्मी, हम ना चंपिया खेले चली गए रहो मम्मी, चंपिया के साथे खेलत रहे हैं। मम्मी, अरे मम्मी, पानी दे दिया, बहुत तेज तेज लागत है मम्मी। पापा के पराठा में कितना मरचा डाल दिए हो मम्मी। मम्मी, पानी दे दे। आ तो लेके पियो ना, दहिजरक पूत। मम्मी, पानी दे दे, लॉलीपॉप खाऊंगा। राम फूटी मोर, ऐसन औलाद हमका दे दे हे भगवान कि जीना हराम कइके रखे, नरक है नरक हमरे जीवन के, सत्यानाश है हमारे जीवन। दहिजरन पूतन लोगन अघवाए डारता है, हमका अघवाए डारता है। ऐसे सही तो नाइन रह देते ना तब्बे ठीक रहत, लेकिन इन्हें हमार जियरा एकदम कचाए डारे हैं, कचाए हैं। दो यहाँ तीन, तीन कोने का है। ए, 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 महारानी, ए, कहाँ चल पड़ी हो, कहाँ? हैं? कहूँ नहीं जाए का है। हम जाती भैंसी के पानी देखावे। और जितना काम है, खाना बन जाए, सब बर्तन बर्तन सर्तन एका सब साफ करके धइ दियो। अब पहले कोई पेलू ना जाओ, खेलू ए चंपिया के घरे, जौन मन के। आ तू सुन लियो, सब काम करवा लियो, तो उठो यहाँ से। हम जाई थी भैंसी के पानी देखावे। ए भगवान, हमार तो जिंदगी खराब होइ गई बा, जिंदगी, हमरे जिंदगी के सेल लाग चुका है, दादा रे दादा। घर ना, घर के घाट याटे, जिंदगी एकदम झंड होइ गया है हमार, झंड। चलती अपने दोस्तन से मिले, ये घरे में तो हम एकदम बर्बाद होइ चुका ही, तबाह होइ चुका ही ये घरे से। अरे यार पट्टू, आजकल तो नौतम खूब मजा आवत हुए। हाँ यार, एकदम पूछा ना, बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत है। ये जान ले, दुइनो हाथ नौते में चलत है आजकल। एक नौता रोजे के आवत है, रोजे के भैवा, इहे जान ले, बहुत मजा आवत है नौता में, बहुत मजा आवत है। इहे जान ले, अगर एक मनई के नौता रहत है तो तीन दाइन जाइत खाए, तीन परानी के संती खाए के आइत भैवा। और लइके आई थी घरे खाना, इसे ती नाइन बनवाई थी। देख सारे, कम से कम यस तो ना करो, दूसरे के मन खाए के टाइम अपनो खा। एक मनई के नौता पीछे चार ठी बनौनो बांध के लेके आओ, और जब अपना खवावे के पड़े तो ओकरे टाइम पीछे हट जाओ। अरे तो का करे नौता दिया थिन भैया, हम कही थे कि हमरे घरे नौता दे दियो, अब जब दया तो है नौता तो जाए के तो परबे करी। देखा भाई, हमार तो सिद्धांत है, हम तो केहू कहत नाहीं कि हमरे किया नौता जा दिया तो हम आइब। भाई, अगर सामने वाला दियत बा नौता तो खात जाब हम भाई, और जब हमरे के पड़े तो देखा जाए, कइ पाउब तो करब, अब नाहीं तो भाई हम केहू से कहत नाहीं, केहू हमहू से नाहीं कहे आए कि हमरे किया काहे नाहीं नौता दिहा। अरे सारे, भगवान से डरा, भगवान से। ई का हो, गधड़िया के मुंह बड़ा लटका लटका आवत है। का भैया गधड़िया, का होई गे? बड़ा मुंह लटका लटका बा तोहारो। अरे यार, का बताई भैया, का बताई हम, एकदम हमार जिंदगी तबाह होइ गई बा, झंड होइ गई बा हमार एकदम से। एकदम से हमार जिंदगी झंड होइ गई भैया। हम कहूँ के ना गई, ना घरे के रह गई, ना घाट के रह गई। ये जान लो भैया, बहुत परेशानी है हमका। का होइ गए हो भैया? ए यार, अब हमका ना बतइबा, हमरे संग ना बतइबा, त केसे बतइबा आपन दुख भरी कहानी? का होइ गई आखिर, बताओ। आओ यारो, तुम्हें सुनाऊं घर वाली का हाल, किसी से मत कहना, किसी से मत कहना। आओ यारो, तुम्हें सुनाऊं घर वाली का हाल, किसी से मत कहना हो, किसी से मत कहना। बाहर करे बाबू बाबू, घर में बना के रखे नौकर। बाहर करे बाबू बाबू, घर में बना के रखे नौकर। आओ यारो, तुम्हें सुनाऊं अपनी बीती कहानी, किसी से मत कहना, किसी से मत कहना। आओ यारो, तुम्हें सुनाऊं अपनी दुख भरी कहानी, किसी से मत कहना, किसी से मत कहना। आओ यारो, तुम्हें सुनाऊं घर वाली का हाल, किसी से मत कहना, किसी से मत कहना। 5 बजे मैं उठकर बाल्टी भरने आता हूँ। 5 बजे मैं उठकर बाल्टी भरने आता हूँ। कभी कहे पेट दर्द है, कभी कहे कमर दर्द है, कभी बुखार बताती है। आओ यारो, तुम्हें सुनाऊं घर वाली का हाल, किसी से मत कहना, किसी से मत कहना। आओ यारो, तुम्हें सुनाऊं घर वाली का हाल, किसी से मत कहना, किसी से मत कहना। ऑफिस से जब मैं लौट घर को आता हूँ, ऑफिस से लौट जब मैं घर को आता हूँ, कपड़े वो सारा मुझसे धुलाती है। कभी कहे मेरी साड़ी धुल दो, कभी वो साया धुलाए, किसी से मत कहना, किसी से मत कहना। आओ यारो, तुम्हें सुनाऊं घर वाली का हाल, किसी से मत कहना, किसी से मत कहना। आओ यारो, तुम्हें सुनाऊं घर वाली का हाल, किसी से मत कहना। बस कर यार, बस कर, मुझे तो रुआस आ रही है। ए यार, ऐसन ऐसन तोरे साथे बीतत बा, हमरे सोन का पतो नाई चला। बताओ, कैसन यारी दोस्ती है यार? और का यार भाभी, इतना तूका सतावत है, हमरे सोन का पता ही नाई चलता है। बताओ, इहो कोनो यारी दोस्ती? तब आज ना पूछे होई तो बतइबो ना करत्या। अरे यार, हम तो बियाह कइके आपन जिंदगी झंड कइ लिहन, जिंदगी ये जान लियो, हमार जिंदगी तबाह होइ गई बा, नरक होइ गई बा, बस से बदतर होइ गई बा यार। का बताई तोरे से, उनसे बहुत जिंदगी हमार खराब होइ चुका है। ऐसन लुगाई के पाला पड़ गया है ना कि सगरो जिंदगी हमार खराब होइ गया है। कौनो बात ना बा यार, अगर तुमसे ना होई पावत बा तो हम्मे दे दियो, कम से कम जड़वा तो हमार कटिन जाई। देख यार, मजाक ना करा, मजाक ना करा यार, दिमाग बहुत ज्यादा खराब होइ चुका है। ये मेहरारू से ना हमका पीछा छुड़ावे का है यार। ए यार, हमहू तो तोहार दुखई बांटत हई ना। ए यार, दुख ना बांटो, सॉल्यूशन बताओ, सॉल्यूशन। देख यार, हमरे लगे एक सॉल्यूशन बाटे पन्ना, अगर कहो तो बताई। यार बताओ, बताओ यार, बताओ। ए यार, ते कहिए सॉल्यूशन हेरे लागिस? तोरे लगे सॉल्यूशन वॉल्यूशन रहत है? ए यार, मजाक ना कर, मजाक ना कर यार। भाई, फिर बता दे। देख यार, अगर भाभी से छुटकारा लिए का है, तो तलाक दे दियो भाभी का। तलाक है का? मने अच्छा खासा जिंदगी बर्बाद कर देबे हो का? देख भाई यार, अगर भाभी इतना परेशान करता है तोका, तो सबसे सही तलाक लियो। लेकिन यार, जवन चुन्नू मुन्नू आए दुई ठू तीन ठी, उनके से उनके का होए? कुछ ना यार, तलाक के बाद गेदहरन का बांट लियो। हाँ यार, सही कहा था ये। रोवे वाले गदहरा है, ओका भाभी के सौंप दियो, और जवन चरे खाए वाले गदहरा है, ओका अपने हिस्सा में ले लियो। हाँ यार, सही कहत हौ। आज तो तलाक होइके रहे। आज या तो ऊ घरे में रहे या तो हम। चलत हई यार घरे अब। यार, दिमाग खराब होइ गवा का? ओकर जिंदगी तो बर्बाद होइ गवा, घरो बर्बाद करे लाग गए है का यार? देख यार चट्टू, अपने सवन तो हई रणुआ। अब का करे उ मेहरारू के साथे रहाए, उहो रणुआ घूमे अपने सवन खात।